एक जने के मेहरारू अपने मर्दे के व्हाट्सएप पर मैसेज किहिस। का लिखिस मैसेज मइहाँ कि ई बताओ, जौन पड़ोसिनिया है, उ तुहें कौन मेरवा के लागत है? अब वो भइया कम चालाक नाहीं रहे, अपने बीबी के यहाँ खुश करे के लिए, यानी उनका खुश करे के लिए वही व्हाट्सएप पर मैसेज लिखत हैं कि अरे बिल्कुल बेकार, ओहके सकल सबेरे पहर देख लियो जो, तो दिन भर अन्न न मिले, बिल्कुल बदरिया जैसे, कौनो लायक नाहीं, दिन भर हाउ हाउ कीन करती है। अब वो मैसेज का सुरक्षित सेव कइके रख लिहिस। फिर कहत हिय, लौट्यो शाम कइहाँ, रक्षाबंधन लंगचात है, दुइ ठौरे साड़ी हमका हरियर हरियर लिहा आयो, और शाम का खाए के लिए समोसा और टिक्की बंधवाए लायो। अब अगर ना लइहो, तो ई मैसेज या सेव कइके रख लीन है, तुरंत हम पहुँचब पड़ोसिन का दिखाए देब। अब उनके काटो तो खून नहीं, सारी होशियारी गायब होइ गए खट्ट से। एक जने के मेहरारू भइया बाजार गए रहा, हुआँ से एक ठोरे सूट खरीद लेके आए। घरे पहुँचे तब देखिन वह उनके पति देव महाराज, तब कहत हैं, आए हो, ई बताओ, एक सूट तुम वह दिन लेके आयु रहा, आज फिर एक सूट लेके आयु। कहत ही मलकिन उनके, कौने दिन, कौने दिन, बोलो बोलो, कौने दिन? अरे आगे बोलिहो तो। अब उनके एकदम बोलती बंद। फिर कौनो मेर का बात का घुमाई फिराई के, वहका मोड़े के, उल्टे के प्रयास किहिन। जब देख लिहिन कि बाजार गरम है, कहत है, अरे अभी वही दिन गयू रहा, एक लायू रहा, यक्के आज लेके आयू, आज तो कम से कम दुइ ठो। पवन गोस्वामी और आप सुन रहे हैं सर्वेश्वर दयाल सक्सेना की कविता व्यंग मत बोलो। तो व्यंग मत बोलो, सर्वेश्वर दयाल सक्सेना जी के कविता है। वहाँ सुना जाई कि व्यंग न बोलो, वहके बदले में यहाँ का का कइ डारो, उ सब मंजूर है, लेकिन व्यंग न बोलो। तो भइया न बोलो, व्यंग न बोलो। कविता सुना जाए कि व्यंग मत बोलो। काटता है जूता तो क्या हुआ, पैर में ना सही सिर पर रख डोलो। काटता है जूता तो क्या हुआ, पैर में ना सही सिर पर रख डोलो। व्यंग मत बोलो, व्यंग मत बोलो। अंधों का साथ हो जाए तो खुद भी आंखें बंद कर लो। अंधों का साथ हो जाए तो खुद भी आंखें बंद कर लो। जैसे सब टटोलते हैं, राह तुम भी टटोलो। कि अंधों का साथ हो जाए तो खुद भी आंखें बंद कर लो। जैसे सब टटोलते हैं, राह तुम भी टटोलो। व्यंग मत बोलो, व्यंग मत बोलो। क्या रखा है कुरेदने में, क्या रखा है कुरेदने में, हर एक का चक्रव्यूह कुरेदने में। सत्य के लिए निरस्त टूटा पहिया ले लड़ने से बेहतर है, जैसी है दुनिया उसके साथ हो लो। व्यंग मत बोलो, व्यंग मत बोलो। क्या रखा है कुरेदने में, हर एक का चक्रव्यूह कुरेदने में। सत्य के लिए निरस्त्र टूटा पहिया ले लड़ने से बेहतर है, जैसी है दुनिया उसके साथ हो लो। व्यंग मत बोलो, व्यंग मत बोलो। कि भीतर कौन देखता है, भीतर कौन देखता है, बाहर रहो चिकने। भीतर कौन देखता है, बाहर रहो चिकने। यह मत भूलो यह बाजार है, सभी आए हैं बिकने। भीतर कौन देखता है, बाहर रहो चिकने। यह मत भूलो यह बाजार है, सभी आए हैं बिकने। राम राम कहो और माखन मिश्री घोलो। व्यंग मत बोलो, व्यंग मत बोलो। राम राम कहो और माखन मिश्री घोलो। व्यंग मत बोलो, व्यंग मत बोलो। कि जाते के गीतों को, बैलों की चाल को, जाते के गीतों को, बैलों की चाल को। एम्हा भैया दूसर कविता है, यहो शुभकामना देत हैं। यहो उन्हीं सर्वेश्वर दयाल सक्सेना जी के कविता हुए कि शुभकामना केहका केहका देत हैं। अब केहका शुभकामना दीन जात है, गीत मा सुना जाई। कि जाते के गीतों को, बैलों की चालों को, करघे को, कोल्हू के, मछुओं के जालों को। जाते के गीतों को, बैलों की चालों को, करघों को, कोल्हू को, मछुओं के जाल को नए साल की शुभकामनाएं। इस पकती रोटी को, बच्चों के शोर को, इस पकती रोटी को, बच्चों के शोर को, चौके की गुनगुन को, चूल्हे की भोर को नए साल की शुभकामनाएं, नए साल की शुभकामनाएं। वीराने जंगल को, तारों को, रात को, ठंडी दो बंदूक में घर की बात को। वीराने जंगल को, तारों को, रात को, ठंडी दो बंदूक में घर की बात को नए साल की शुभकामनाएं। इस चलती आंधी में हर बिखरे बाल को, सिगरेट की लाशों पर फूलों से ख्याल को नए साल की शुभकामनाएं। कोट के गुलाब और जूड़े के फूल को, हर नन्ही याद को, हर छोटी भूल को नए साल की शुभकामनाएं। जिनको, जिनने चुन चुन कर ग्रीटिंग कार्ड लिखे, उनको जिनने चुन चुन कर ग्रीटिंग कार्ड लिखे, उनको जो अपने गमले में चुपचाप दिखे, नए साल की शुभकामनाएं। एक जनी स्कूटी चलौते पहुंची पेट्रोल पंप पर। अब जान जी हो वहाँ कतना लंबा दिमाग होत है के इनके सबके। पहुंची, कहत ही, "भैया, 1 लीटर पेट्रोल छोड़ो एमहा।" अब वो नाजिल वाजिल सोझाइस, पूछत ही, "भैया, का रेट देत हो?" वो बताइस, "90 रुपया लीटर।" कहे, "नाय, 90 रुपया लीटर तुम तो बहुत महंग देत हो, थोड़ा ठीक ठाक दाम लगाए लियो। बगल में यहाँ देखो, 80 रुपया लीटर देत है।" कहत है, "मैडम, तब जाओ बगलिए वाले के यहाँ ले लियो जाए।" वो पहुँच गई बगल वाले से, 1 लीटर वही में छोड़ाए ले। वह के बाद में स्टार्ट कइ के रहा, स्टार्टे नहीं होए। तब कहत है, "कहो मैडम, कै रुपया लीटर वाला छोड़ाया हो है?" "अरे, वो 80 रुपया लीटर डीजल आए, डीजल। अब कुल उलेरो बहाऊ, तब तोहार गाड़ी चली।" लाग गा दिमाग करे रे। सफल होए के लिए बहुत जुनून के जरूरत पड़ती है। जे अपने आप का पढ़ि सकत है, उ दुनिया मा कुछ भी सीख सकत है। वह के लिए कौनो दिक्कत नाई है कुछ, बस जरूरत। दुनिया मा कौनो काम असंभव नाई है। हर असंभव काम का करे के लिए केवल एक तरीका है, कठोर परिश्रम, यानी कड़ी मेहनत।